और बढ़िया से मेरा वीडियो बनाओ, ताकि मेरा व्यूज अच्छा आए, मिलियन में पहुंच जाए और मेरा वीडियो वायरल हो जाए। अच्छे से कैमरा पकड़ो, ताकि मेरा वीडियो आए अच्छा से, मैं डांस करती हूँ। ठीक बाटे, अच्छे से पकड़ा मोबाइलिया। अरे हमहू चोरी चोरी इंस्टाग्राम पे वीडियो बनाइला छोटको, कहूँ एतना गंवार नाई बाटी। पढ़े लिखे खाली कम बाटी, लेकिन वीडियो वीडियो बनावे बहुत तेज बाटी। चुप्पे चुप्पे हम बनाई थे, 14-15 हजार हमार फॉलोअर्स बाटे। चलो बनाओ, जल्दी से बनाओ, नाई अब आई जइहैं कोइला, पहुँच जइहैं बिलरियन घर, जल्दी से बनाओ। अब की टिकट कटावाओ हमरा अपने साथ बलम जी, लई चलता गुजरात बलम जी ना। कि अब की टिकट कटावो हमरा अपने साथ बलम जी, लई चलता गुजरात बलम जी ना। तोहरी अम्मा जी के बोली लागे हमर करेजवा में गोली, तोहरी अम्मा जी के बोली लागे हमर करेजवा में गोली, एह के दाना पानी हमसे ना घोटात बलम जी, लई चलता गुजरात बलम जी ना। यह के दाना पानी हमसे ना घोटात बलम जी, लई चलता गुजरात बलम जी ना। वाह छोटका वाह, बहुत बढ़िया रील बनत बाटे। अच्छे से डांस करो, बहुत बढ़िया डांस करत बाटी, एकदम एकदम लागत बाटे कि अब मिलियन में व्यूज आ जाई। बहुत बढ़िया डांस करे बाटी। अरे लाइक तो केतनो मिल जाई, कौनो पता नाई बाटे। अब की वीडियो तहार वायरल बाटे। ओ जेठानी जी, गाना क्यों बंद कर दी हो? जल्दी से बजाओ गाना, मेरे को डांस करना है। अरे छोटका, अरे वह आई गई कलूटी दादा। अब्बे अब्बे तीन में तियरा जुअरी जाई बुढ़िया से। अरे बाप रे बाप, ई तो और बिलार घत नियप लगाई पहुँची रहत रही। हम तुहसे कहत रहे, तुहसे कहत रहेन कि अब्बे जहाँ डांसवा नाई कहूबू तैसे तैसे आग पहुँच जाई बिलरिया। अरे जेठानी जी, मैंने चोरी तो की नहीं, इसमें डरने की क्या बात है? मैंने सासू माँ जी से परमिशन लिया है ना, मैं क्यों डरूं? वो तो बोली थी ना कि बनाओ वीडियो, फिर मैं क्यों डरूं? इतना डरती हो आप। अरे छोटका, तू नाई जानती हयू। अरे ये मुख्यमंत्री ही, एकर महतरिया प्रधानमंत्री ही। अब्बे जाई तीन में तियरा जुअरी, अब की नाचती रही। अरे बाप रे बाप, अब नाचत रही जाए बताई देई, त अब अइहें बूढ़ा चिल्ल गुहार करिहैं। जानती है, बड़ी खतरनाक ही, तुहे नाई मालूम बा, तू नई नई ही। अरे हमें कुल मालूम बाटे, महतरियो धियो ऐसन बाटे कि वैसन केहू सास और नंद नाई होइहैं। लेकिन चिंटू जी तो हमसे बताए थे कि मेरी मम्मी बहुत सीधी साधी है, एकदम गऊ है गऊ, न बोलना जानती है, न कुछ जानती है, झगड़ा वगड़ा तो बिल्कुल नहीं करती है, जैसा मर्जी करे वैसा रहो घर में, जैसा करो कोई दिक्कत नहीं है। अरे जैसे गऊ है तस भगवान जानत है, नागिन है नागिन, डस लिया तो लहरिया नाई दिहैं, जानत ही। पहले ऐसे कलूटी से पूछो कि का करे आई लिया, कौनो काम से आई लिया का? ऐसे जल्दी जाए, जल्दी जा, नहीं तो वीडियो नहीं बना पाए। दो चार वीडियो सोचे रहे बनवाई दिए भाई, तो व्यूज आई, अच्छा पैसा आवे लागी, लेकिन ई आई गई, आई गई कलूटी। क्या है ननद जी, कोई काम है क्या? नाही, हमें कौनो काम नाई बाटे। तोहरन के हे डरमावा जन शुरू किहे बाटी, नौटंकिया, जन गाँव गढ़ी का तमाशा देखावे बैठी बाटी कि फलाने के पतुआ केतना नीक बाटी। एक जनी गाँव से आई बाटी और एक जनी शहर से आई बाटी। अरे तान तारे बाटी दोनों जनी, मारे बाटी, नाक पूछ कटवाए धई दिहे बाटी। तोहरन के लाज शरम नाई आवत बाटे कि घर में नौटंकी किहे है, वीडियो बनावत बाटी, हाँ, वीडियो बनावे बैठी बाटी। चलित बाटे, चलित बाटे, अम्मा से कहित बाटे, अब तोहरन के बताइत है। अरे ननद जी, जाइए मम्मी को बुलाइए, चाहे पापा को बुलाइए, मैं सबसे परमिशन ले चुकी हूँ, ठीक है? मैं किसी को डरने वाली नहीं। वीडियो बनाने में दिक्कत क्या है आपको? अगर बनाना है तो आप भी बनाइए, नहीं तो मेरे साथ आइए, काम कीजिए। जो मेरा काम है मैं कर रही हूँ। अगर आपको कोई दिक्कत हो, परेशानी हो, तो आप यहाँ से बगीचे में चले जाइए, ठीक है? जो मैं करती हूँ, मुझे करने दीजिए। यह लियो, यह लियो, अगर बोल दियो नीके लगाए तो यस मिर्चा लागत बाटे। हमार कौनो कदरे नाई है घर में। अरे अब घर दुआर बनत रहा, काम धाम करवाएन, धान गेहूं कटवाएन, हो देखो 4 दिन का आई, ओकर बाद हमही का बोले के सिखावे लागी। हो देखो, अरे गाँव के गाँव रही और जनी शहर से, अरे हमरे जवन भयवा रहा, ओकर मति मरा रहा, ले आइस का जनी कहाँ से शहर मा, शहर से गए ले आए, मारे हई एकदम तांडव किहे ही घर मा। चलित बाटे, अब अम्मा के बताई थे जौन परमिशन दिहे ही। अब तो चली गई कोयली, लेकिन अब प्रधानमंत्री तक की खबर पहुँचाई, अब प्रधानमंत्री तक खबर पहुँचाई, अब आवत होइहैं प्रधानमंत्री। जेठानी जी, इतना डरने की कोई ज़रूरत नहीं, जहाँ पे मैं हूँ वहाँ पे आप मत डरिए, ठीक है? मैं सब संभाल लूँगी, देख लूँगी कौन क्या कर लेगा मेरा। हो देखो दादा, ई तो चार कदम हमहू से आगे निकरी गई। अरे बाप रे बाप, अभी तो लागत बाटे कि हम जेठान नाई, देवरान बन के रहब, हमरे पे हुकुम जमाई हुकुम। अरे बाप रे बाप, अब तो हमहू एसे तेजे बने के परी, नाई तो हमें दबाई लई जाई। छोड़ा राजा गजवा सम्हारा मोर जवानी, छोड़ा राजा गजवा सम्हारा मोर जवानी, छोड़ा राजा गजवा, आ छोड़ा राजा गजवा सम्हारा मोर जवानी, छोड़ा राजा गजवा। एक वीडियो बनाए भएन, दूसर का और बनाए ली, दो तीन वीडियो डाल दिया करब एक दिन में, तो बढ़िया व्यूज जाई हमार। अबहीं तो नया नया चैनल बनाए बाटी, तो बनावे के परी बढ़िया से, लगातार मेहनत करे के परी। जब से हमरे घर मा, अरे, उ 4 दिन के बिटिहनी आइल बाटे, तब से हमरे घर भरे के मति मार दिहे बा। घरा भर वही के कहन चलत बाटे, पगलाई गे बाटे, पगलाई। हम तो देख देख के सबका खुद पगलाई गए हन। मन करत बाटे कहाँ घर दुआर छोड़ के चली जाई। नाई भइल बाटे हमार शादी बियाह, नाई तो अपने घरे चली जाई, फिर हम आइत नाई। अरे, एतना नाक में दम किहे बाटी। अरे, पतोहिया करिन रहा तो करिन रहा, यहाँ बुढ़िया का देखो, हमरे अम्मा का देखो, हमारे अम्मा यही वीडियो में, रील में पगलानी है एकदम। अम्मा, ये अम्मा, ई का करती हो? सत्यार बैठी रहन बिटिया, तो का करी, वीडियो बनावत रहन, वीडियो। तहार छोटकी भौजी कहत रहे कि वीडियो बनावे से पैसा आवत है, तो तोहरे बाबू से पूछन रहे कि कहत वीडियो बनाई, वीडियो बनावे से पैसा आवत है, तो तोहर बाबू कहिन ठीक बाटे, ठीक बाटे, वीडियो बनाओ। तो वीडियो बनावी, नई नई आईडी बनाए हैं, तो कहन ला दो चार वीडियो बनाई ले। सब लोग अंदर बैठा रहिन, तो हम कहन ला अपन अपन हर मुहारे पर बनाई ले वीडियो और डाल दिया। तू एकदम बहुत बउरही हो अम्मा, एकदम प्योर बउरही बाटी। तुहें सब दुनिया बउरहा बनाई दी, बताई देइत बाटे। अरे न्यूज ऊज पढ़त बाटू, देखत बाटू, वीडियो बनइहैं तोहार पतोहिए तो भाग जइहैं, जानत हियो, उनके गलत लाइन पकड़ लिहैं, कौनो दूसरे लड़कन से बात करे लगिहैं। दुनिया में तो इहे कुल हुवत बाटे। न्यूज देखा करो, मोबाइलिया में देखा करो, कम से कम वीडियो बनावे लाग बाटी। जब तुहीं वीडियो बनइबो तो तोहार पतोहिए का करिहैं? पहिले हमें एका बताई दियो। तू अबहीं तू दुनिया नाई देखे बाटू, कम से कम मोबाइलिया में देख के अपन सीख लियो, जान लियो। अबे कल्हिया देखे हन, अबे कल्हिया देखे हन कि एक मेहरारू कौनो के लइके भाग गई रहल बात करत करत, लेकिन तोहार दिमागवे नाई काम करत बाटे। जौन तोहार पतोह कह देत बाटी, उहे बस तू मत, वह तोहार मत मार देत बाटी, उहे तू करत बाटी। अहो देखो, बप्पौ कहत बाटे वीडियो बनाओ, घरा भरे के मतिया मरि गे बाटे, हमरे घरा भरे के मतिया मरि गे बाटे। अरे हम इतना परेशान होइ गए बाटी कि का बताई। का हो दादा, दुनिया दूसरे से बतुआए लागत बाटे, लेकिन हमार पतोहिया बियाह भई गे बाटे हमरे बेटउआ से, शादीशुदा ही, तब कैसे दूसरे मर्दे से बतुआए लागी, भाग जाई? ओका भागे के होत तो पहिले ना भाग गए होत, अब तो लव मैरिज बियाह किहे ही, तब कैसे भाग जाई? बिना हमरे बेटउआ से प्यार किहे हमरे घर में चली आइस है, ना कौनो रिश्ता रहा, ना कौनो नाता रहा। मने बताओ, हम कहाँ से, बम्बई से हमार बेटवा बियाह कइके लेके आ बाटे, लेकिन हमार कोयली, कोयली हमें खुद भरमाए बाटी, हमार पतोहिया ऐसन नाई बाटी। अरे, एक ठो तो गाँव से लेके आए बाटी, हमार उहो नीक बाटी, अब एक ठो हमार बेटवा जौन बम्बई से लेके आ बाटे, उहो नीक बाटे। अरे, कोयली, कोयली चाहे जौन काम करवावे, आग लगवावती बाटी सास पतोह में आग। देखा कोयला, सास पतोह में झगड़ा ना लगावा करो, बताई दीथे, इतना बढ़िया जमत जमावत बाटे, आग ना लगावा। नीक बकार जैसे चलत बाटे वैसे चला दिया, बताई दीत बाटे। रील बनावत ही, कहत ही कि वीडियो बनावे से पैसा आवत बाटे, दुनिया यही में पगलान बाटे, तू हमें उल्लू बनावत बाटू, हम नहीं देखे बाटे मोबाइलिया में। अरे अब हम कैसे समझाई अपने अम्मा के, हम कैसे समझाई? यह दुनिया में यही कुल तो हुअत बाटे, केहू दमादे के संगरी भाग गई, केहू सास कौनो दूसरे के लइके भाग गए, कहूँ बिटिया बेटवा छोड़ के भाग गए, यही कुल हुअत बाटे। अरे मोबाइल नाई काल होई गे बाटे, काल वीडियो का बन गे बाटे। अरे हमरे अम्मा के इतना शौक चढ़ल बाटे कि हम का बताई। अच्छा अम्मा, एक बात बताओ, तोहर पतोहिए तो नाई जानत बाटी कि तू वीडियो बनावत बाटी, तुहूँ आईडी बनाई लिहे हयू? अरे अबहीं समोख हम तोहरे बप्पा से बनवाए हैं चैनलवा, तब कैसे जान जइहैं? अभी भिनहवा से ये दो तीन चार वीडियो डाले हैं, दो चार व्यूज गइल बाटे, और दो चार लोग लाइक किहे बाटे, जानू। अच्छा चलो ठीक बाटे, दुइये चार लोग लाइक किहे, दुइये चार लोग देखे बाटे अम्मा, बड़ी बुराई होई, चैनलवा डिलीट कर दियो अम्मा, वीडियोवा डिलीट कर दियो, नहीं नात बात गाँव गढ़ी में बड़ी बेइज्जती हो जाई अम्मा कि सास पतोह मिलके वीडियो बनावत बाटी। और जाई के वही दोनों जनी मिनहा कह दियो, कह दो न्यूज में हम बहुत पढ़ित बाटे, उल्टा सीधा देखित बाटे, हमार दिमाग नाई काम करत बाटे, वीडियो बनावत बाटे, केहू के लइके भाग वग जाबो तो अब बड़ी बुराई हुई, बड़ी बेइज्जती हुई, नाक कट जाई हमार नाक। अगर हम कहब ना तो अब हमरे ही ऊपर सारा इल्जाम आई जाई। तू कह दियो अम्मा जाई के, हम ना, हम जानो निकल जाई साफ है साफ है, लेकिन चलो हम संघरिया चलित बाटे। कह दे कि कोयली कह दिया वीडियो ना बनाओ। यह लियो, यह लियो, ये हमार महतारी हुए। अरे जहाँ जइहें तहाँ हमें पीस के जइहें, हमें छोड़ के थोड़ी ना जइहें। इनसे हम कही थे जाओ कह दे टोला मोहल्ला में बेइज्जती हुई, तो ये कहा थी कोयला रोकत हैं। सुनो अम्मा, ऐसे जाई के सीधे सीधे कह दियो कि रिश्तेदारन के फोन आवत बा, वीडियो वीडियो बंद कर दियो। हमरे घर में नाच नौटंकी नाई हुई, जाए होई तो अपने नैहरे जाए बनाए हो, यहाँ नाई बनी बनी, ठीक बाटे? ई कुल हम्मा नाई पसंद बाटे। गाँव गढ़ी टोला पड़ोसी जे देखत बाटे ते मजा लेत बाटे। हमरे घर में एक ठो बिटिया बियाह करे के पड़ी बाटी, सभे जान जाई नचनिया हो, ऐसे हो, दुनिया भरे के आए वाला गाई, तो बिटिया के बियाह हो नाई होई, जानी? जाए के ऐसे समझाई दियो अपने पतोहन के। और तुहू ई ना बतायो कि हमहू वीडियो बनाइत बाटे, नहीं तो कहिए जब तू बनौते बाटी तो हमें का रोक पाइयो। तो यसे अच्छा है कि चुपचाप वीडियो अपन डिलीट कर दो, आईडी डिलीट करियो और जाए के पहले समझाए आओ, तब आओ अपन डिलीट उलीट किहो राती में। चला ठीक बाटे, ऐसे कह दीत बाटे। देखो दुलहिन, आज से वीडियो वीडियो बनाई बंद कर दो। बताई देत बाटे, रिश्तेदारी में से फोन आवत बाटे कि तहार पतोह वीडियो बनावत बाटी, हमार बहुत बेइज्जती होता, नाक कट जाई नाक। आ कहूँ बीचे में भाग बिगड़ गई तो और नाक कट जाई, कहूँ मुँह देखावे लायक नहीं रह जावे। देखिए सासू माँ जी, अपना ये भाषण अपने पास रख लिया करो, ठीक है? और थोड़ा कम बोला करो। खुद वीडियो बनाती हो, इंस्टा पे वीडियो बनाती हो, फेसबुक पेज पे वीडियो बनाती हो, यूट्यूब पे वीडियो बनाती हो, उसके बाद हमको आई हो भाषण देने। अभी बाहर बैठकर क्या कर रही थी? अगर अपना चैनल डिलीट कर दोगी, वीडियो नहीं बनाऊंगी, फिर भी मैं वीडियो नहीं बनाऊंगी। यह देखो, यह देखो, अरे हम कहत रहेन, कहत रहेन, ई कोयली जौन बाटी ना, सास पतोह में खाली झगड़ा लगवावत बाटी। अरे हम कहत रहेन, जौन जैसे चलत बाटे वैसे चले दे, लेकिन ये कोयली के ना रहाइश नाई रहा। अरे हम तो खुदे बनावत रहेन चोरी चोरी, और हो देखो कान कहाँ से ये गई गोरहर को देख ली। अब देखो हमरे पेश आगे, हमरे पेश कह दी ना, कान कैसे कहली ना कि आने के बुढ़िया बल बुद्धि दिए, अपना बैठ घमौनी लिए। जब हम उहे कमवा खुदे करत रहन तो हम रोक ही लायक नहीं रहन, लेकिन ई कोयली मारी से खुद बेद लगाए रही, खुद बेद लगाए रही। सुनो, हम वीडियो वीडियो नहीं बनावत रहन, अरे हम यूट्यूब पे वीडियो देखत रहन, जानियो कि नाही? चुपचाप चैनलवा डिलीट कर दियो, बहुत रिश्तेदार से फोन आई गए बाटे। एक ठो सज्ञान हमरे घर में बिटिया बाटी, अब बियाह गवन नहीं होई ना तो सारा इल्जाम तोहरे ही पे लागी, बताई देत बाटे। हाँ, नहीं तो वीडियो डिलीट कर दियो। हमरे घर में नाच नौटंकी गणरिया के नाच नहीं हुए चाहिए आज के बाद।